हाँ, बिट्टी के भेजे रहे, जब लाइके धरबे नहीं करबा त का होए? उधार लेके आया का हुआँ कौनो, वैसे लेके आया है, उधार लाया है, ले लिए। घर के बंद कराए देता है, कहता हम जानबे नाहीं करी। तोहका रोके रहे, का बताई? दाल का जरूरत है, दाल हुआँ से जात हो मंगवा के बिट्टी पठाई के। तो का एका, हाँ, सब ऐसे चढ़ा दे। और चढ़ाए के बाद जानत हो ट्रैक्टर बोलवाए के एका लइ चला सब बेरनी खेते में जानत हो गिरा दे, सब बेरन जोतवाए के डावत हाँ। करत तो वही ऐसे लागत हो कौनो आए हुआ कि गुजरी के यहाँ पैसा वैसा हमका रखे हुआ दिहाड़ी पर। अरे अब घर आए कहे कि तोहका हम पैसा दिहाड़ी पर रखी, जब देखा तब जानत हो तो हाँ ये नखरा रहत है। हमका तो खाली कमवा बताए देवा कर बस। हाँ, तो बता। दिमागवा जिन खराब करा कर बस। जौन चीज ये करे थे, का करे, ओमा अड़ंगवा लगावता, करत ना बाटे हम। अरे त अड़ंगा वाली हमें कौन बात क्या है? सबेरे से लागी मटक के मारत आ, दुपहरिया के 1 बजत बाटे। तब का भा? 1 बजे, 1 बजत है। ये खड़ा हो, ये ठेकेदार बन जाइए। एका चढ़ाए डावा, ओका चढ़ाए डावा, भाई, टाली लगा दिए, वो तो न भरबे, वहीं आके भरबे करबे। अरे, तो हम टाली लगावा देबे, तो हम भरबे। ना, वो खड़ा हो बताया, बतावा, चाहे कि मनई। हाँ, तो बतावत तो वह है, वैसे करा। हाँ। एक काम करा। हाँ। एका चढ़ावा। हाँ। हमें लागा भूख। जब देखा तब जानत हुआ तोहरे भवानी कोपे बलियान रहत है, महामाई के, तोहरे भूखिन लाग रहत है। सबेरे हुआ चाय पाई पिया के लिया, पूरा घूर हमसे लपिटवा जा। अब बतावा तो आज ना हो, खाओ पूछा ताकि बस कोई करवे करत रही। सबेरवा ना खाया, देखे चार ठोर रोटी, इतना भात। मार खाए यही। हाँ। हमें लागा भूख, जाते दोपहरिया खाना खाए, बिट्टी बनाए होंगे, हम खा के आवत है, तू एका पे चढ़ावा। एका हम चढ़ाई, एका हम चढ़ाई। हाँ, चढ़ावा आवत है, हम तालीम भरी थे, तालीम जिन भरे, लेकिन तनी मनी करत रहा, जितना करबे उतना थोड़ा रहे। का थोड़ा रहे? जब देखा तब भागत रहत है। भागत रहे, फरुआ उठावा आवत है खाए के, हम तुरंत। हाँ, तो उठावत है, हमहू आवत है, आए खाए के बाद आया भर्या। अब हम एका गैन खाए, अब एका हम चढ़ाई, बतावा ले। इनके जब देखा तब भूखिन लाग रहत है, पता नहीं कौन भवानी कोपोलियान रहत है, जानत हुआ। अब खाए के पता ना ए आवत है कि ये कतौ चला जात है। बिट्टी, ए बिट्टी। हाँ। का बा, खानो बन गया है? ना सब्जी है, ना दाल है, ना टमाटर है, चावल चुरे के धरे है, कुछ है ना है। बाबू से मंगाए रहे। उनका तो बस वह काम से मतलब है, लगाए दे, हम घूर पटरुआ होता है। अब खाना के पता ना, ना घर में का बने, का ना बने। अब जब दाल सब्जी रहे तब बनउबा, चावल, हम चावल बने के रख दे। अहिया हमरे माई उलियान या भूख मारा देखत क्या हाथी कलबलाता है। एक काम करा, हाँ। जा पड़ोसन भौजी के यहाँ से तू दाल मांग के लावा और बनवा हमका खियावा बस। तो जाते ही फिर मांग के ले आवा। जा लेके आवा, जब तक हम खा न ले तब तक हम जाब ना। ठीक है। भौजी, ए भौजी। के आ, दीदी? हाँ, वो दाल लेबै। दाल ले आए? हाँ। आज तो हमरे दीदी सब्जी बनी है। झूर दाल लेबै ना हमरे। अच्छा, बनवे बरे का? हाँ भैया, हमरे बुखान आ ना। अच्छा, आज बनाए ना रहू? दाल ना रहन, दाल सब्जी ना रहन है, वो का कहत ही, चावल बनाई यही। अच्छा, चलो ठीक है, लावत है दलिया। हाँ। ला दीदी दलिया। हाँ, लाओ। मुला अरहरी के देता ही, अरहरिन के ले आओ। चला ठीक है, देबे, जौन लइ जाते हुए देबे। हाँ, ठीक। ऐसे झगड़ू बेटी, हमारे यहाँ से दाल ओल लइ जाती है कहाँ से? चली तो बताई। ए दुल्हनिया, का रे? का बा अम्मा? कहत ही? हाँ। और झगड़ू बिटिया कैसे आ रही अपने घर? अरे, उ अम्मा आ रही दाल ले। दाल ले आ रही? हाँ। हमसे पूछू, सासू से बार पतोहू से मिला ना? अबे, हाँ? बहुत किचकिचा। कि हमसे एको आखर पूछू, हमारे घर के दाल नान लुटावत यह जवन? अम्मा रहू ना। तो के वही? अरे, आहा तो है ये मुला, जब रहू ना तो दई दिन, का भा दई दिन? काहे तो दई दू भाई? उधार दे में पानी पड़त है। आ, उधार बिल्कुल पानी पड़ता है हमारे गाँव, ओकरे घर से हमारे घर का कनेक्शन चलता है, तोका का पता है? कनेक्शन तहा चाहे जौन चलत हो, यही बिटिया बहिन आए रही है, हम उधार बाड़ी दई दीन भाई, मांगी है तो हम नकारत ना बना। तू ऐसे लुटाउबू एकर माने। अब चाहे जौन कहा, एकर माने लुटाउबू हमार। अब चाहे तू हमका जौन समझा, चाहे जौन कहा, हमरे भाई जौन चीज रहत, हमसे झूठ ना बोलत बना। सीधी बात यह, हमरे जौन रहे, मनई मांगे देत थई। ऐसे केहू आवे, चाहे जौन कुछ मांगे, तोहरे बात, तू दान लुटावत रह, हम सबे कौन, हमार सबे बैलू ना है ना। हमहू सबे तो केहू वही। बैलू बहुत के हो, जब दुआरे मोहरे पता ही ना रहे, तो मनई का करे? तो फिर, जे रहे उ दे है ये। हाँ, तो तोहरे बारे, उनके बारे हम बैठी रहबे। केहू आवत होए तो मांगे तो तू देत रहबू। तो जिन बैठा है, जैसे आज दिन ऐसे जे आए, जौन चीज मांगे दे भाई के, हम भाई नहीं आउब ना केहू का। काहे के देबू? के होत हो? हमहू तो केउ अही, हमहू से पूछत हू एक आखर कि नाहीं पूछत हू? अरे तो जब रहबू तो पूछब, ना रहबू तो कैसे जाब हम पूछे? कहत हई ना रही तो ना दे के है ना, जब आई जाई रही तब पूछ के दे ना। देब तो है गे। तू अपने मन का करबू। चाहे जौन समझा। तू अपने मन का करबू, ऐसे जे आए ओकर देत रहबू। हमार सबे कौनो वैल्यू ना, एक दिन का खंग बढ़ जाए तो लावे वाली ना है। जा, जैसे देहे यहाँ, वैसे ले आवा। ले ना आउब, अबे देती नहीं यही बेचारी के भाई लेके, जब ओकरे होए तो लाइके दे। अब का जानी कब ओकरे होए? दे, ना दे तो बताऊ तू। अब कब बताउबे? जब दे तब तो बताउबे, बोला जा तू ले आ। आ ना दे तब संतोख है, बिटिया बहिन यही का हुआ, लइ गई तो लइ गई। हाँ, दान ऐसे लुटाउती रहबू, बिटिया बहुत बहुत जनी आवत रहत है। ओसरी ओसरी सब आवत रहा तो तू देती रहा। का बाबा? का करे दुआरे, हमें दुआरे आ? बाबू आ रहे दाल ले। तो तू ऐसे दान के चौरे बैठी रहबू हमेशा? एमा दान के चौरे बैठे वाली का बात? ये मान लो जे घर रहे, जे कौनो चीज मांगे है, देख परबे करे। तू इतना का कुछ हमारे बूढ़ा बुढ़ऊ जाना है? ना, ये कहे ना जानतू। हाँ? ये दान के चौरे बैठी। एक तो ना कहे भाई, हम ना कहो। जौन चीज रहत हमसे झूठ बोलत ना बना। बोलत ना तो तोका देवे के जरूरत ना रहे, तू कह दे तू हमरे अम्मा बाबू जाने, हम ना दे पाउब। ना का रे, ना। जौन चीज मांगे है वैसे दे दे, बस। का हुआ, उधार दे में पानी ना पड़ता यार, दे हाथ बिहान मिलबो करे। मिले वाली बात ना, जे जौन सामान आवे, ऐसे तो सिंचाई वाली पाइप ते 10 किलो तो हेराई गई। हेराई गई, अब का करी, हाँ। हेराई गई तो। ई तो कहत ही है, तौन दे दे है, ना दे तो का करबू? दुआरे आए। आ रहे हैं, बताओ। अरे, ई सासू से बात पतोहू से मिलना कहे रहा था। एक ही ना जाना थे। जौन चला, ही आ गया, मैं साथ चला। अब तनी तनी बात ही खातिर तनी बात ना, तनी बात ना, जब दुश्मनी है, दुश्मनी की ना दुश्मनी। और का? चला। चला, दुआरे चला। बेइज्जती करवइहे, पूरा चार गाँव जनवइहे। जनवाओ भाई जी, और तू खुदे लुटावत हिया, हमार घर का बंद करत हिया, हम बेइज्जती ना करब तो। का सोचे बेचारी अपने मन में, रस के एक मुट्ठी दाल का तो हियाँ आवे के का जरूरत रही? का जरूरत रही? अरे बिटिया बहिन है, बेटवा पतोह तो उनका ना आया। घरे घरे चली गई होती, मांग लेती। हमारन घरा रहा नहीं। तू सब जस्ता रहा, तोर सका दुआरे के आए, चला। अम्मा। का कहत ही यहाँ? कहत ही? हाँ। हम जौन अट्टा जाब ना, तू सब जा, बताओ पतोह है कि हम उनके दुआरे कैसे जाई? तिहे सोचे समझे हो, तू पतोह है के शरम लागत है, देत ना शरम लाग। एक मुट्ठी दाली के तोहरे सबके ना संतोष है, तू सब जात जा, हम जाते ही, हमका बहुत काम बा। संतोष करी? जब जौन अटे ओकरे के हम लखित नहीं, तो हमरे के दुआरे भेजिस कैसे? अरे जा, जौन कहे को, पता लगाओ, जा, जौन कहे को कह दे, हमका काम बा, हम जात ही, हम ना जात। तो हबे, ऐसे आन के बिटिया पतो सीखे। ओ झगरू, आओ। का हुआ हो? ये बतावा, जब हमरे तोहरे घरे शेष बाटे, तो काहे बरे हमरे घरे दाल मंगाए मंगाए तू चुरवत खात हा? हमका कौन जरूरत क्या तोहरे घरे दाल मंगावे के? खुदे इनकर बिटिया मांग के ले आए, हम खुद अपनी आँखी देखे हैं। आँखी का देखे? हमका कौन जरूरत बा तोरे यहाँ दाल मंगावे क्या, पिसान मंगावे क्या? तोरे कुछ ना रहा, तोहर बिटिया खुद कहत रही साग सब्जी हमारे नाही। कैसे ना बा हमरे साग सब्जी, हर एक चीज लाए गांजे रही था। गांजे रहा था तो तोहर बिटिया खुद गेले हमारे यहाँ दाल मांगे गई। का झूठ बोलत, हमका पता ही ना है, तो सब आए के झूठे जान खुद देखे, हमार पतो उठा के दे, पूछा अपने लड़के। मंगलवा रे। हाँ बाबू। का सुनत है? का सुनत है? अरे कहत है, जान तो हमरे यहाँ से दाल मांग के ले गए। हाँ, बिट्टी के भेजे रहे, जब लाके धरबे नहीं करबत का होए, उधार लेके आया का हुआ कौनो, उसे लेके आया है, उधार लाया, ले लिए। घर के बंद कराए देता है, कहता हम जानबे ना करी। तोहका रोके रहे, क्या बताई? दाल का जरूरत है, दाल हुआँ से जान तो मंगवा के बिट्टी पठाई के। तो काहे खरीद के ना लावत है, बताओ, खरीद के लावत। दाल कितनी धरी है, अबे उनका पता बा? मार धरे यहाँ गंधा, हाँ। धरे, साले खा खाइए ना है। बताओ, बताओ, खुदे बिट्टी बताई ना, दाल है ना आलू है ना टमाटर है, कहाँ से बने? दलिया धरी बा, वो देखी ही डब्बा में बा दाल धरी। तो तोका बतावे का जरूरत है इनके यहाँ दाल पठवाई? तोका बतावे के ना चाही कि हमारे ई चीज ये बा, जो होता है तू लड़के झूठ बोलता है। अरे तो वही उधार लेके आया, कितना को रहनो ले ले आया। अरे उधार काहे बरे मांगे गए हमारे नहीं, दूसरे के यहाँ भेज दे रहा। हम तो तोहरे यहाँ ना आए, हमारी बिटिया पतोह से मांग मांग लाई, कहता उधार ले आया, हमसे मांगे। तोका का जरूरत रही पठवाई के इनके हियाँ? अरे तो हम कहे अब इतना थोड़ी जान रही कि इतनी बात से इतनी बखेड़ा हो जाए। अब बखेड़ा खड़ा कर दे यहाँ। सासू से बाहर पतोह से मिले ना, के है यहाँ? यही बारे यही क्या और के था बारे यही तोका सबे का। अरे तो उधार लेके आए, उधार तो तू कहाँ से ले आवा ना उधार? हमारे घरे काहे भेजे रहे? अरे तोका दाल ये ली ना तो दाल मिल जाए, बात खत्म है। अरे तो दाल तो मिलबे करे का, छोड़ जानता तो मिल जाए तो हमार लाके दाल दे। अब भाई चुर गया है दाल। तो का करी चुर गया, मुला दे हमार दाल। अरे तो हम खरीद के लाके दे देब ना। अब चुर गया है दाल तो कहाँ दीन जाए? अब बाजार से आए तो जान थोड़ा दीन जाए। कहा तो डब्बो में बंद करे। अब बम धरे यहाँ, बता, बता। झूठो बोले। तोहका हम का बताई, 20 दाईं रोक चुके। तोरे भवानी को पोलियान रहत है, मत भाग के आया। भात चुरा रहा, नोन भात ना खाए पाया। नोन भात खा लेबे। जब सीधा पिसान तोहरे होए तो, होते तो खाते न, कलकलात रहते, तब ये घरे वो घरे खाता है मांग मांग। ये वैसे है ये यहाँ। तू हूँ उतने बेराव करे जितना चल जाए। गाँव देश परिवार मिल के रहे के चाही। तब तो लाठी चलावे खड़ा हो जाबे। लाठी चला लेबे, बीतत ना कतौ। काहे के ना बीतत? तोहार ना बीतत, हमार बीत जात है। तू भी ना खाए, हम ना रह पाओ। देखा तो ही सबेरे धतू ना करे, हम घूरे में लपियाए बाटे। अपनो के अपनो हम, लड़के होई के हमहू ना खाई पी। लपियाए ना रही, दुनिया के बेरन जान थो खेत जोताए उठा, पाँच पहुँच के खेते में, तो आए पहुँची, कौनो जिम्मेदारी बा? हाँ, तो दुनिया के मनई खाए खाए पहुँचा, वहाँ का ना देखा था, हम ही नहीं जोन कोर्रा गिनते ही बे, अबे वो दाल आए है, चुरत है, वो दई देन, पाई गया है ना, तो वो ना खाए पाई। भतवा चुरा रहा, उहे खाए ले होते हैं। इतनी भूख लाग रही है। भतवा लड़कवा खा ले, कबर इनके शर्म ना आए ना, नोन भात लड़कन। अरे, तो का करे, तोरे पतोहियो देबे भाई। अरे, तो उहे चीजिया हमसे कहो, क्योंकि बिटिया पतोह से मांग मांग ले हैं, तो से बर्दाश्त होए, हमसे कहे हो। अब ओका का पता रही है, नहीं जाबे नहीं करत। मंगाई। और आज के बाद कुछ आवे के ना चाहे, बता देते हो, समझा दे अपने बिट्टू का। न जाए आज के बाद मांगे, बिल्कुल न जाए। आज के जाए। हाँ, जरूरत नहीं ना। हम न तोरी यहाँ आई, न तू हमारे यहाँ आवा। हम न तोसे मांगब, न हम तो, हम तो हमसे मांगब। एक खोरिया दाल आए बा, हमरे आँखी के सामने लेके आए नाप के। हाँ। हम उतना भर के तोका लौटा दे। पहुँचा जाए, लेकिन आज के बाद सोच नहीं चाहिए। एक खोरिया दाली भरे मारे यहाँ पूरे गांव की चाही कह दिया, कितनी बड़ी बेइज्जती हो गई। हाँ। कराए दे, तब एक खोरिया दाली। यस ना, तोरे सबके जान थो हुआ है। संतोष रहा। हाँ। मतलब झगड़ा करे पर नहीं सोचे। भिखारी आवत हैं, भीख दे दीन जात उतना दाल। भिखारी बन के उधर दे दे। हाँ, मतलब हम भिखारी बन हाँ, भिखारी बन के उधर दे दे। हम तोहका ना देबै। कि तोहका ना देबै। अब पट्टीदार है नहीं सब। पट्टीदार के जान थोड़ा सोचे हैं के रह जाए। मूड़ काटे जाए, बाहर छोला रखे अबे। मूड़ काटे थे का? नहीं, मूड़ नहीं काटा था। 100 साल पहले मारपीट झगड़ा लड़ाई हुई, जो वह गठियाए इसमें पड़ा। नहीं, गठियाए ना रहबे। ये सब वह हमेशा गठियाए रही थे, ओका जैसे रस्सी में गांठ मार दे। हमार के बाटे। एकदम वही तरह। अरे तो विवाद खत्म करे से होत है। हाँ। नहीं, नहीं। तू मांग मांग हमारी लड़ाई चला खा, हम विवाद खत्म करी। हमरे से जितबे वो खत्म ना हो। शर्म रखा, तोरी में तो ना मांगे जाए। हाँ, ये सब मनई में ना रहते, बस इतना जान ले। तू मनई में ना मांगे, ना तू घरे ना आया, तोरी ये मांगे का होइए तू? घरे रहा एकदम डब्बा सब्बा भर भर देखा चले ना। चंद हाँ, धरा बा। इतना मान ला ना उ करी ना, तो आज यह तरह न रहे, जान थोआ। ई सब इतना ही उ करे से, हाँ। बताओ, घर दुआर कौन है? जौन हो चाहे तोहरे हियाँ मांगे ना, हमसे उपवास कर लेबे। जिन यहाँ का करे आया? हाँ, बताओ, मांगे ना। हाँ। क्यों चलत ना, हियाँ घमंड तो रावण टूट गया, तू सब का अरे, जब टूट गया तो ओका टूट गया, हमारे से ना टूट गया। आज समय बनी है, ठीक है। हाँ। समय जब गिरे ना, तो खुदे हम ही सब आउट तो वक्त बताए। सब आई है, सब आई है। हाँ। एक दिन आई है। पहले तू आप समझ लिया, हमारा रहा तो जिंदा है, बस। चला, तोहार दाल लौट गया। दाल तोहार पहुँचा दे जाए। हाँ। जिंदगी में हाँ। अब आज के बाद दाल बिल्कुल एकदम पठाया जिन, क्यों नोने जिन पठाया। थोक ना पठाया। हाँ। काहे के पठबे? अरे, जान तो इतना भेजी बाबू, हमका का पता कि समय चला, ये लाठी देखत तो बा। मांग मांग खा जान तो आ, उल्टा दाई तनी तनी बड़ा एकदम पहाड़ बनाई दे। कि बापू कैसे कर रहा लिहाज हो तो भेजबे नहीं करते आप। हमका पता ही ना रहे, हम जान नहीं दे। हाँ, बताई करे बरे इनका थोड़ी को पता रहा, जो इनका तोका ना पता है। हमका पता है, लेकिन हम इतना गठियाए ना, नहीं कहना, तो गठियाए गठियाए बाटे। हमका सब पता है, लेकिन हम गांठ बांट के ना धरे, यही चोरा के वह 100 साल पहले की बात है। एक बीड़ी रखे हैं, इनका पता ही ना है। पता नहीं। खाए बिना मरत हैं, इनका पता ही ना, ना उनके बासी चलती है। का जानी कि हमरे खाए बिना कहाँ मरत हैं? मरत ना, नहीं तो काहे को दाल मांग के लाए दूसरे। अरे, अब आज दाल बाल ले, दाल चुकिन गए रही, तो मांग के लाई तो कौन बुरा के? चाउर है, हर एक चीज है, गेहूं है, पिसान है, सब है। का करे दी से? हाँ। नकार दे। हमार पतोह लेके आए। उन्हों के लिए का लिया के आई? तोहरी ना छुछुआवत ना ने घरे वो घरे। हाँ। तो आज पतोह ठीक ही आई, मान ले समझत है गाँव देश के, तब देश नहीं, तोरे सबके जरी आग न मिले। हाँ, अब उठा, उठा, हमार पतोह तो कसर तोरे सबके राज में। हमारे सबके जितवे तू पाउबे ना। हाँ। नाम तोरी मांगे। अब संध्या पहुँचा दे ले। अरे जा पहुँच जाए भैया, तो ओकर दुई खोरिया दाल। हाँ, दुई खोरिया पहुँचा दे, सबेरे पहुँचा दे, आज बाजार गया जाता है, लेके दे दे। हाँ, चला।